खटत खटत हालत खराब होइ जात बे। घरे वाले कहीं जाए जो नहीं निराई लिए। एक ते कुल खराई भा बाटे, इहो तो खराई या तेहू कुल काट डारी। क्यों देखात नाहीं ने? कुछ ना, यहीं बैठ सुनम न्यूज। घरे वाले जानता है, चला गवा जोन्हरी निरावे। आरबीआई के 2000 रुपए के नोट को सितंबर के बाद चलन से बाहर करने की घोषणा पर कांग्रेस ने मोदी सरकार पर निशाना साधा है। वाह। पार्टी ने कहा है कि सरकार को इस तरह के कदम उठाने का मकसद बताना चाहिए। तो वहीं खड़गे ने कहा है कि पीएम मोदी ने मान लिया है कि नोटबंदी बहुत ही अच्छा, बहुत अच्छा। 2000 की नोट बंद होइ गए बा, हमें सबके मजा आइ गए। वापस लेने का फैसला किया है। हमें सबके मजा आइ गए। जौन घरे यहाँ सब 10-10 लाख लइ जाए, झेले, बहुत मजा आइ गए, बहुत मजा आइ गए। चलत ही अब सबका बताई दे, 2000 नोट बंद। कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ने पीएम मोदी पर ही सवाल खड़े कर दिए हैं। उन्होंने आज ट्वीट करते हुए लिखा, आपने पहले नोटबंदी से अर्थव्यवस्था को एक गहरा जख्म दिया था, जिससे पूरा असम बहुत गहरा जख्म है। हमें तो कौनो दिक्कत नाहीं ना। और करोड़ों रोजगार गए। अब वाह। 2000 के नोट करोड़ों रोजगार गए। 2-2,000 नोट धइके सब तहियाए लेहे रहे हैं। ये जने रामू हैं, वनहू खूब कधरी में सिए रहे 2-2,000 के नोट। अब पता चले उनके तकियो में भरे रहे हैं। बहुत सही किहा मोदी बाबा, इतना बढ़िया किहा कि जितना जने के 2-2,000 के नोट बा, सब गायब कइ दिया। हमरे तो हइयो नाहीं ने। कारनामों की सच्चाई सामने आएगी। बहुत बढ़िया, हमार तो बल्ले बल्ले बा, हमरे नोटे नाहीं ने, जेकरे बा उ आपन मरे वही नोट वोट लइके। का भैया, क्या बड़ा खुश अरे, देखा? आज खुशी के दिन बा, देखत है? कहा है कि 8 नवंबर 2017 देखत है? का भूत एक बार फिर देश को परेशान करने के लिए वापस आ गया है। ई जवन 2000 के नइकी नोटिया मोदी बाबा निकाले रहे हैं, हाँ, हाँ, हाँ। उ बंद होइ गए। यस भैया, तोहरे कौन चटकना लाग बा? केस तो उल्टत ये है यहाँ। का कहा, का कहा है? अबहीं तोका ना पता भाई, 2000 के नोटिया बंद होइ गए। हाँ। मजाक न करा यार। ए देख, न्यूजवा सुन ले। देख, ललकी ललकी 2-2,000 के देख। ने कहा कि सरकार को इस तरह के कदम के पीछे अपनी मंशा बतानी चाहिए। देखा। का हो मंगरू, अब का करबा? अरे हमारे भैया। ये देखा, ये का अरे भैया, हमारे जिंदगी तबाह हुई है। का होइ गया यार, बतउबे तो। ए भैया, ई फुरे कहत बा। अरे यार राजू, ई इंडिया न्यूज से चलत बा। भैया, हमार कुल कमहिया लागत बा वही रजइया में, 2-2,000 के नोटिया भर भर वही सोवत रहे, बेकार होइ जाए। भले सारे भले, तब तो मांगे जात रहे, कहत रहे, "हइये नाहीं ने।" और धरा, अहरी बनैले, हमें धरा। हमरे लड़किया परेशान रहा, कहन, "भैया, 2000 जरूरत बा।" कहे, "हमरे नाहीं ने।" ए मोदी बाबा। मोदी बाबा का करे? ई काम कइ दिया। ए भैया, कौनो उपाय बता दे भैया, कौनो उपाय बताओ भैया। अच्छा, कै लाख धरे है? भैया जान ला, चार पाँच ठी हमरे तकिया बा। हाँ। तकियो में भर भर धरे है। हाँ। और दो तीन ठी गद्दा बा, ओमे भर धरे है, तीन ठी रजाई बा, ओमे भर धरे है। एक काम कर। हाँ। अब चोरी केहन है? हाँ। जौन दुइनो गद्दो में धरे है ना, हाँ। वो दुइनो गद्दो सहित हमका दइ दे। हाँ, चौकट ये है। यार, पागला आइ गया है यार तू। हम तुहका दइ दे यार। नहीं, न देबे, जा ऐसे सड़वा गलवा। हे भैया, लइ ले, 100-200 दिहाड़ी आपन लइ ले भैया, अपने बैंकिया में डाल के हमरे खतवा में ट्रांसफर कइ दा भैया। भैया। कइ दा भैया, कइ दा भैया, कुछ कइ दा भैया, कइ दा नहीं भैया, तू ही ने हमरे लड़कियों के दवाइया तो आई ना दे रहे। दुई गद्दा हमें दइ दिया, खाली गद्दे ना, जौन भरे है कुल सहित। और बाकी तकिया के, रजाई के। हम जाते ही केहू और से पूछी थे। जा, जा, देखी त हमरी केतना मैनेजर के बा बड़ा। जात है केहू और से पूछी थे हम। जा। हे मोदी बाबा, ई का कइ दिया? मोदी बाबा तुमका मारे बर्बाद कइ दे। ससुर, आए हैं यहाँ नोट जौन बा हमसे बदले, 2000 माँगेन त कहे हमरे हइये नाइन। जा सारे। हे भगवान, बतावा, 3 करोड़ हमरे एक तकिया में बा और 2 करोड़ एक तकिया में बा, 3.5 करोड़ एक तकिया में बा। मतलब कुल, और एक गद्दा में 72 करोड़ बा, एक गद्दा में 25 करोड़ बा, एक गद्दा में 75 करोड़ बा। अरे भगवान, हे भगवान, अब हम नोटिया कहाँ लइके जाब, केका देई? अरे मोरी माई, का बताई? अरे हम बर्बाद होइ गए, बर्बाद होइ गए। अरे भगवान, अरे माई, अरे माई, हम बर्बाद होइ गए, हम बर्बाद होइ गए। अरे मोरी मैया हो, अरे मोरी माई, हम बर्बाद होइ गए, हम बर्बाद होइ गए। का बताई? अरे, ई बताओ, जूता पहन के बैठ ले खटिया पे। हाँ? उतार दे, उतार दे, उतार दे। अरे भैया, भैया, हम बर्बाद होइ गए भैया। हे भैया, आज कौनो नई खबर बाटे पेपरवा में? हाँ, नई खबर तो आए बा। का? 12-13 मच्छर मिल के एक हाथी उड़ाए लेगे। ऊ ना भैया, और कौनो खबर बा? और खबर? हाँ भैया, हाँ, और कौनो खबर बा? हाँ भैया, आज 12 बज के 18 मिनट के बाद रसगुल्ला के बारिश होए वाली बा। ऊ ना भैया, और कौनो खबर बा? और कौनो खबर बा भैया? नई खबर कौनो, और देखा ताजी। चलो, देखा है। जल्दी बताओ भैया, जल्दी बताओ। अरे, पढ़े देबे। अभी है। हाँ यार। का भैया, बताओ, बताओ भैया, बताओ। 12 साल के लड़के 80 साल के बुढ़िया शादी कैले। ऊ ना भैया, और कौनो खबर बा? ए, ससुर से हरिये वाकर अपने तब। भैया, थोड़ ओ, एक खुशखबरी बा, खुशखबरी। बताओ भैया, बताओ, जल्दी बताओ भैया। आरबीआई ने ऐलान कर दिया कि 2000 की नोट बंद। मजा आइगे, अब तो 2000 नोट बंद होइगे, मजा आइगे, मजा आइगे, बल्ले, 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 बल्ले। हे भैया, 2000 के नोट। हियाँ यार जीव निकल जात बा, लागत बा हमें हार्ट अटैक होइ गया हमार, जा बता तो। तोहरे कवन जीव, हमरे सबके तो एको रुपया है ही नहीं है। 2000 सपने दे देखी है। हे भैया, हमरे कुल मिलाए के ना 13.5 करोड़ रुपया बा कुल मिला के। हैं? हाँ भैया। और कुल 2000 नोट या भैया। ई बताओ, ओइ दिनवा मांगत रहे, 100 रुपया दे दे भावा, 100 रुपया दे दे, दिया ना है। भैया, कुल रजइया तकियो भर भर सी सी धरे रहे भैया, बहरवा रहा ना तबे ना दे बड़का भैया। अब तो तोहार तो गए। भैया, पाँच तकिया में, तीन गद्दा में और जौन बा सात रजाई भर के भैया धरे है। लेकिन भाई, 3 महीना टाइम पर जमा कराई दे ना। जमा हो जाए? हाँ, 3 महीना में। हे भैया, लेकिन हम कैसे कुल जमा करब राजा? लेकिन कुल तो जमा न हो पाए बच्चे, बड़ी रुपया बा तोहार। हे भैया, तू अपने खाता में डाल के ना, हमरे खाता में ट्रांसफर कर दे मोर भैया। हे भैया, मोर भैया, तोहरे गोड़े गिरे थे। आधा ले हम। यार, यार, गाँव देश है भैया, इसमें कर। गाँव देश का है, तब तो कागज में बटोर लिए तो ना जाने है। आधा देबे तब होए ना, होए ना। आधा ना ले भैया, कुछ खर्चा बर्चा ले लिया भैया, पिए हुए भरे भैया, थोड़ा था ले ले। हम पी ले, हम दारू पी तो नजर आवत है, पिए के नजर आवत है तुमका? नहीं भैया, मतलब ऐसे जौन कुछ खा पिए के मन कहे ले ले भैया, गर्मी वर्मी बा, ठंडा ठंडा भरे के ले ले। यस, कुछ ना, आधा आधा होए। मोर भैया, अब हमहू अपने दोस्त यार के बुलाओ, कुछ उनके खाता में ट्रांसफर करवाओ। हाँ, हाँ। कुछ उनके खाता में, हाँ। तो एक आध लाख वही नहीं है, एक आध लाख वही नहीं है, एक आध लाख वही नहीं है, तब बस हुए। अकेले हमारे में कितना ट्रांसफर हुए? यार भैया। एक मारा काट आधा, आधे में से हम आधा सबका बांट देब और आधा अपने धर, आधा जन बचे तो तू ले लिहा। यार भैया, काहे हमका बिलवा भैया, आधा ले लेहो भैया, बड़ा मार घाटा हो जाए भैया, बहुत नुकसान हो जाए भैया। तो जहाँ फायदा हो तो भाग, भाग, जहाँ फायदा हो तो जा वहाँ से फायदा करा। नहीं भैया, ऐसा ना करा भैया, ऐसा ना करा, हमारा बहुत रुपया बर्बाद हो जाए भैया। काहे भैया, दाऊ दाऊ नोटिया वोटिया बंद हो जात भैया हो। बढ़िया भाई, खुशी की बात है यार, बल्ले, बल्ले, बल्ले। यार भैया, काहे हमरे गइया पे नोट रगड़त है भैया। अब हमरे सब रहे कंगाल, हमरे सब नोट पाइ जाए, बल्ले, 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 बल्ले। मजा आइ जाए। इस मौका बहुत बढ़िया किहे, बहुत बढ़िया आरबीआई बैंक, भले किहे, बहुत बढ़िया मोदी जी के ऐलान होइ गए, भले नोट बंद होइ गए। हमरे सब कंगाल रहे, एक आध दो नोट पाइ गए, हमरे सब एक आध 2 लाख। अब तो देवे खाइए तू। अच्छा भैया, चल, जौन मन कहे, लइ ले भैया, लइ ले भैया, लेकिन जमा करा दे भैया, लइ ले भैया। हाँ, चल, पहले पंकज भैया से कह दे, उन्हों लिया रही तबे तो। भैया, लेकिन थोड़े थोड़ लिया यार, ढेर ना लिया भैया। नहीं, आधा ले, आधे में से हमरे से बांटब, आधा तोका दे, चल। बहुत मेहनत से धरे है भैया, रजइया तकियो में भैया। तो हमरे से बड़ा रिस्की काम करत है। उठ जल्दी चल। भैया, चला भैया। लागत बा हमका निरहुते जीते। हे भैया, भैया, हे भैया, चला यार, हमार नोटिया फिरवा दे भैया, गाँव देश में नहीं है भैया, यार, हम तोहरे काम में आए भैया, चला यार। फिर आइ गया तू? यार भैया, हम बर्बाद होइ गया भैया, एकदम जान ले हम। देखा भैया, कुछ लेवे देवे भैया ना, काहे से करे से तोहरे लगे बा ना, कुल चली जाए, तुमका संतोष होइ जाए। यार भैया, कुछ लइ लिया खर्चा पानी भरे, 100-50। देखा भैया, हमें एक्के काम होइ सकत है। का हो? अकेल तो हमरे बस के ना आई ना। हाँ, तो राजू कौन डर बा एमे? तुहिन काहे ना लेके चला जाते? यार, अब हमसे उतना कुल्ले ना होए, तबे कहा था भैया। अच्छा, तू शांत मारा, हम चलत हई मोनू गुरु जी के लगे। हाँ। अब भैया, उनसे बात करबे, अगर वो भैया जौन कह देही, वही मान जाब। का बताई बा बड़ी। मोनू गुरु जी के लगा गा रहे ने, वो कहे, "चला भैया, गाँव देश बात है, तोहार करा दी, एक्को पैसा न ली, एक्को पैसा न ली।" साला झूठ ना बोलत भाई यार, परपंच रचत बा, हमका जनात बा कुछ ऐसे ही। तो भैया ऐसा है ना, मोनू भैया कहे यहाँ कुछ न ले? नाही, कुछ न ले। सही सही बोलता है? सही में। जब मोनू भैया कुछ न लेहे, तो हम तोहार 5 पैसा न लेब। आए? हाँ। चला, आवा चली। चला। हम आइन तो चला जमा कर आइए, मोनू भैया का दिन लिया चला जाए। ई ना होए भैया, वो हमरे गाँव के लंबरदार है, बड़ा बड़कवा है, ते हमारा उनका रहब जरूरी बा सथवा। अच्छा चला, कुछ नहीं है ना भाई। जब वो कुछ न लेहे, तो हम नहीं लेब। आओ, आओ, चला। कितना बा, हमें पहले गिनती कराई दे। अरे भैया, सर, मतलब, 73.5 करोड़ बा। एक काम करती ना, हाँ। जो 73.5 करोड़ बाटे, हाँ। जैसे तो ओलर जाती, हाँ। लंबा लंबा, हाँ। खूब बढ़िया सजाए देई तोरे ऊपर, हाँ। और नीचे साग लगाए देई। तब तक गचर गचर धरत चली गऊ है। यार, मर जा कि रहा। चला। अरे भैया, बहुत गर्मी होत बा। इहे एक ठीक ससुरारी बेना मिला रहा, वही से जान ला जीव जियत हमार। आओ भैया, आओ भैया, आओ भैया। अरे भैया, आओ भैया, आओ। भैया, आओ। जय राम जी की भैया। जय राम भैया। भैया, लंबरदार जय राम। जय राम भैया, जय राम। अरे ये बताओ, फिर उधर, उधर, इस साल जब आए, उधर पहले चढ़ जाए। भैया। अरे भाई, तोका कहे रहे, बड़ा बड़को घरे चलत है। अरे जुतवा उनके मुड़ो धई के बैठवइया है। भैया, दिमागवा काम ना करत बा। दिमागवा तो ना काम करत बा। भैया। क्या चला हो पंकज भैया? भैया, ऐसे कुछ काम रहा है। हम कहें चली, ढेर दिन होइ गया मुलाकात के है। भैया, वह हाँ। इनका लिया है, चुप बीच में। अगर दुइ बड़े लोग बोलता है, बीच में ना टिपके चाहिए। अरे यार, हम बड़मनई है। हाँ, बड़मनई है, ठीक बा, लेकिन ये तोहार बड़मनई न चले। तो भैया, ऐसे हाल चाल ले आए हैं, तो ये परेशान रहा बहुत, बहुत ज्यादा परेशान बा। हमें आज 3 दिन से इतना हैरान किहे बा कि खेते में न खर निरावे देत बा, न जौन उ आपको फुलवारी लाग गया, न ओका निरावे देत बा। का करी, ये का कुछ कहे रहा भैया? हाँ, मांगे तो रहे, हम कहे। वह पैसो वापस करावे का है भैया, तो हम कहे मोनू भैया चलिए गुरुजी लंबरदार, वापस करा दिए, तू चला वापस ए, करा। सुन, बात में लात न मार, बताए देत हई। अरे, ऐसे तो हम कहे रहे। हैं, भैया तब चला करा। ए, मुंह बंद, ना फिर तुमको पटक के मारा। जैसे, अच्छा भैया, कहे रहे वापस कराओगे? हाँ, ठीक है, हाँ। लेकिन शांत मारे बैठा रहा है आधा इज्जत से। पैसवा जब ऐसे कहे रहे, आधा पैसा दे दे, और हमारे सबका बांटे के पड़े ना पैसवा, सबका धीरे धीरे खाता में डालब। गुरुजी, हैं? ये तो सार चोर हुआ। चोर है? झूठा है। का कहत रहा? पिचाली है। का तेरे कहाँ झूठ बोले थे हमसे? हैं? भैया, उ जौन गुरुजी कहे रहे लमरदार कि हम पैसवा लेबे, हमरे बतिया सुनान ना है। तो उनका सुनाए ना, उनका हो गया है। मार, ये तो मार भगावा सारे। रुक जा गुरुजी, मारत तो इनका। गुरुजी, इनसे हम ही कहे रहन है, इनके जैसे पाँच रजाई में रुपया बा, दुई गद्दा में बा और चार तकिया में बा। इनसे कहे रहे, दुई गद्दा के रुपया हमका दे जा, हमहू मोनू भैया तोहार पार कर देब। तो हमसे काव कहत बा, मोनू भैया के लगे गए रहन है, लेकिन वह रामो राम जाने, हमसे एक्को पैसा ना मांगे है। झूठ बोलत है। झूठा का आदमी। झूठ बोलत है। सबका देख रहे, पर्चा देख रहे, खाता में ट्रांसफर करवाऊ। लम्बरदार, जब वो बतिया हम ना सुने के ना, ई बात ना, तू सोचा था हम है? सोचे फ्री में कराए देबे लम्बरदार है। एक्को काम न होए, एक्को काम न होए, मार भगाओ सारे के। एक्को काम न होए, एका मारा, मरबे का खुदे मर जाए, उतना खाइए रुपया धरे बा। झूठ काहे बोल सकत? ई झूठ है, झूठ बोलत बा। मार, झूठ बोलत बा। वैष्णव, ए बाबू, वैष्णव, ए बाबू। भैया, ए बाबू, मार सारे कितने रुपया धरे ए बाबू, ए बाबू, हाँ, बाबू, ए बाबू, अरे बाबू, साहब, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। हट जा, मेरे। अबहीं तो हम बाकी के है। ए बाबू। झूठा पिचाली कहानी कहाँ गई? हमार पैसा खराब हो गया, हमार पैसा सड़ जाए रजाई में। हाँ, हमार रहा तो फिर हम जाते। तो हाँ, हमका छोड़ दे। फिर जाए। हमका छोड़ दे, हमका छोड़ दे। हाँ, हमका छोड़ दे। हाँ, हमारे को रहा है, हमारे भाग, को छोड़ दे। भाग, हमारे छोड़ दे। साले नालायक। ना झूठ बोलिस, कहे रहे आधा पैसा दे दिया हमें। सरवा तुमसे कहत बाटे कि एको न लागे। अरे गुरुजी, हमसे कहिस ना, मोनू भैया के लगे अगर हम कहें एको न लेब, हम कहें जौन भैया कह देइहैं उहे सर्वमान्य बा, उहे हमहू माने है। जा, जा, गर्ज हो, फिर आए, आओ, चल जाए। चला, जब कुल काई लाग जाए तोहरे रुपये में सारे, तब अउया हैरान ना बा। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।